पतरका बहिनी, कहाँ रही हो? अतना दिन होइ गया, देखाए नाहीं पड़ू दादा। का बताई जिज्जी, तहार भुर्रे भैया चला गए, हमरे जीव का काल कइ गए। तब का बताई बहिनी, कुल कमवा हमही करे के परत है, तनिको भर इधर उधर घूमे नाहीं मिलत। जैसे घूमी थन तैसे बुढ़िया कहती, कमवा तहार बप्पा करिहैं आइ के। और एक ठो लड़का है हमार करियवा, वो बहुत बूझत है, वही चलती तो हम कहूँ तोहरे घरे जिज्जी आवे के नाहीं पावत रहे, नाहीं तो कहिए, हे आजी, हे आजी, वह जाती, वह खुसकी जाती। अरे पतरका बहिनी, ओका पढ़ौतो लिखावत ही कि दिन भर घुमावत ही दहिजरे पुतवा के यहाँ? अरे वो करियवा जाए तब ना। अरे बहिनी, हम ओके नमो स्कूलिया में लिखवाए आए ना, वो स्कूलिया में जात है, बस झगड़ा वगड़ा के भाग आवत है। वो हरामी दहिजरा पूत, कौनो मूड़ फोरी, कौनो आँख फोरी, और जब स्कूल में जाओ मास्टर से पूछो तो कहत है, एका लड़का के हम ना पढ़ाई पाइबे। अरे बहिनी, ओके नमवा दूरे लिखवाओ, कि तो सादुल्ला नगर लिखवाई दियो, कि तो रेहरा लिखवाई दियो, तब्बे उ सुधरी, घरा छोड़ के रही, तब्बे उ सुधरी, नहीं तो सुधरी ना है। ये हमहू सोचत रहन बहिनी, तहार भुर्रे भैया आ जाए, बस इनके नमवा कहूँ दूरे लिखवाई दी। चलो, अब भाग चलो बहिनी घरे, बादर वादर बहुत बहुत जोर घेरे है, लागत है आज बारिश बहुत तेज हुई। हाँ चलो जीजी, चलो भाग चले घरे। भैया बहिनी लोग, यह चैनल को यहाँ सब्सक्राइब कर दियो और वीडियो अच्छा लगे तो लाइक कर दियो, शेयर कर दियो। चली थे अपने घरे, पानी बहुत जोर आवत है, ना तो भीग जाब।